अरे आराम से ठोको, इतना मार धा धा है यो। आराम से का ठोकी, खूंटा ठोके में बहुत फरवट हन हम बचपन से। हथवा में हमरे ना लागे। ठोके न बेड़ा पारे है। हाँ? तू खूंटा पकड़े नाहीं जानत हो सरियारी। पकड़े तो कवन ले पकड़े ही? ये खाते ये सुल्फियाना पकड़ा जात है भाई। नाहीं, ज्यादा बड़ा है ना, पकड़ नाहीं पाई थी। अरे बड़ा नाहीं है, खाली तुम्हें बड़ा देखात है भाई, वो साइज बराबर है। एक जने सार है, उन्हें नाहीं बिलगाए, हम ही सानी पानी करी, बेच दिया पूरा, बस अघाई जाई। ए भैया, हे। का? अरे मैं अपने जमीनिया में खूंटा ठोकत ही। के अपने जमीनिया में खूंटा ठोकत? बिगाड़ू। अरे काका। हाँ। चलो देखी तो, आओ। अब इहिम लाओ पनिया बान्हो। हाँ। हाँ है। हे काका, ये हमरे जमीनिया में काहे खूंटवा ठोकत हो? असल बात, अबहीं तक ठंडी रहा, तब छाहे बान्ह रहन भैंसिया, अब घाम होए लाग। हाँ। तो हम कहन ही छावा बांध दी बच्चा, हम तोहार जमीनिया मुड़े धले जाब। अच्छा ठीक है, तब गाड़। हाँ। ऐसे कैसे ठीक है? अच्छा ठीक है, कह दिया से हुआ। हाँ। ये सब ना हुई हमरे जमीन में बस। अरे बच्चा हमार, तू हत्ता बड़ा जब पैदा भयो रहा, तब तुहें खिलाए पाल पोस के हत्ता बड़ा कर दिहन, मने जमीनिया में बांध दिया, तो उठाए ले जाब जमीनिया तोहार। तो हम तुहें कहन रहा कि अपने काला काला हाथ से साले हमें खिलाओ। बड़ा से जबान ना लड़ाओ सार। काका ना करो बच्चा हमार। ना, हम ना करे दिया। अरे काकी। अरे भैया मान जाओ। काकी। हाँ? ठोक लियो। वो तो मुँह कह दे, ठोक लियो। ठोक लियो, बान्हो, कोनो दिक्कत नाहीं है। जैसे कितना दिन बनबो? बस यह घमवा निकल जाए, ओकरे बाद जब बरखा लाग जाए तो अपने घारी में बांधे लागा। अरे घमा भाई 4 महीना है भैया। अरे तो 4 महीने में बहुत जमीनिया का उठाए ले जइहें रे? खियाई थोड़ी ना जमीनिया तोहार। अब भैंसिया बियाई तो तोहरे लोग खायो पियो। अबे तब के दिया खाएन रहा। नहीं, अब के दिया बच्चा। हाँ, जान लियो कि हमार भैंस बियानी। गाड़ लियो हो काका, कोनो दिक्कत नहीं। हाँ। गाड़ लियो, ठीक है, ठीक है बच्चा हमार, जाओ। चलो। ठोकवा लियो, अच्छा। चलो। हाँ, जाओ तू भैंसा ले आओ। गोबरे। हाँ भाई। एक ठो हम पड़िया देखेन है। हाँ। ओका ले आई। हाँ। ओका पाला जाई, बिकाई बहुत महंगा, कैसे गर्जुआन है, सस्ता ही दिया था। हाँ। हाँ, तो ओका आज जाए के काका से बताई दिहो। हाँ। कि जैसे अपन व्यवस्था अलग कर लिए। हाँ, तब ना कहाँ बान्हा जाई? कहाँ बान्हा जाई? तब? उहे दिक्कत परी। हाँ। अरे, 15 दिन वैसे होई गवा। हाँ, तब ज्यादा। बच्चा वाह। अरे, काका, बैठो, बैठो, बैठो। आए ना तनी काम से। बस हम अउते रहन तोहरे घर आए। असल बात, हाँ। वो भैंसिया हमार गई बिया है। अच्छा, अच्छा। तो खिचड़ी दिया है? नहीं। हाँ। भैंसिया हियाँ बान्हित है और पड़ियवा हुआँ बान्हित है। हाँ। तब वो टोय टोय करत ही। चिल्लात ही? हाँ। तब भैंसिया का वहीं ले जाओ बान्हो ना, पड़वा लगा नहीं। हियाँ का करे? कहना है खूंटा और वहीं गाड़ ली बगलिया। हाँ। अबे काका, निकल लियो, निकल लियो तुरंत। ना हमारे दिया सुरगत जात है ना बच्चा। ये का यार, पहले हुआँ कह रहा एक ठो, अब दो ठो प्लान बनावत हो। वहीं बगलिए गाड़ब, थोड़े दूर पर। और वहीं इकट्ठा दोनों बांधी रही हैं। तो अपने में गाड़ो ना। चुप रहा सार, हम समझाइत है ना। हाँ, समझाओ। असल बात हमरे पियड़ पालो नाई है, मोहारा पर। तो कहाँ घमौ बांध दी? हम लइबे रहने ठू पड़िया। हाँ। तो जगहवा हमरे कम पड़ रहा, हम वहीं बांध दी। जो लायो तू, जब ले आयो तो हम उखाड़ ले जाबे। हाँ, जब तक नाई लावत हो, जब तक हमें बांधे दियो। तो वहीं तो 15 दिन बाद लेबे। तब दोई ना होई पाई, वह जौन बांधे थे, वह बांधे बस। चुप रहा सार, काका हुए गाड़ ले तो का होई? अरे गोबरे, तू काहे इतना झटियात हो बच्चा? मने हम तोहर कुछ बगदाए हैं? अबहीं देखे ना, ऐसे आगे लगूंगा, पता चली। वाह। कुछ ना पता चली। तोहरे भाई के लड़के हुओ, अपने लड़का घर जाने तोहरे सबका। अरे सार, हरजे गरजे बगली रहते, घर जरे लागी तो उन्हें बुतावे यहाँ। क्या है बुतावे? बाहरी आदमी है बुतावे? बुतावता बुताओ तो हमें भाई, ऐसा के लेके गए रे बुतावे, बस झौंस गए वही बानर बन गए, तब बस करिया है। मुरहा है हो बिलान दास। मुरहम पार से का हाँ। करबो? काका हो, हाँ? तू तनी भर खटका न लियो, जाओ गाड़ो, हाँ। और बान्हो। उ दुई बच्चे अलग अलग रहत हैं, महतारी पूते, तो बहुत खलत है भाई। अरे बहुत खलत है, उ यहाँ रहते अड़ियर मचाए रहा थी, और यहाँ रहते अड़ियर मचाए रहा थी, का करी? हम सांसत रहत है जीव के कान पाका जात है। तो काकी ना आई आज? काकी घर आई। हाँ, कहो तो पठाई दी। नहीं, का करे पठैबो, बउन हो डौरी है। हाँ। जब गाड़ लियो हो काका। ठीक भैया, ठीक। लेकिन जब कहबे तब जैसे हटा लियो, ठीक है? आधी रात के अइबो कहबो, आधी रात के हम उखाड़ लेब खूँटा। ठीक, ठीक। हाँ। हम ज्यादा कहीं नाहीं गाड़ी थे। हाँ। हाँ, थोड़े गाड़ा। तो अतरे तो उखड़ जाई काका। नाहीं, हमार भैंस बहुत अस्तिल है भैया। अच्छा। खुराफाती नाहीं। हाँ। अब हम जब खूँटा गाड़ी थे ना, तब पियल दी थे जुटा गच से है तरह। अरे अब तोहार उमरिया नवा है बच्चा, चाहे जब पियल के गाड़ो, और हमरे नाहीं दम लागत है अब। नहीं, हम 150 के नचावे वाली मशीन लायन है। अच्छा, अच्छा। ऐसा ढई का ऐसा नचावा करो, हेतरा कहीं पड़ जाए। है तो ना, बहु मंगी है। हाँ, सही कहा। गिरमिटिया वाला। उ ना आए हैं हमरे, मांग के लाए रहे। अच्छा। ठीक है काका, जाओ गाड़ो, कौनो दिक्कत नहीं। भैया, ठीक। काका से ना जबान लड़ावा करो सार। ऐसे कुल दे दो ना, पूरा कह दो। तब दे का दिया रे, जमीनिया में गाड़ है, जमीनिया भाग जाई। घरों में कह दो, आवे रहे। अब ना घर हुआ तो रहबे करते। बड़का वो लबर लबर करे रहा थे, एको बात सुनी है ना? चल। ढकेलो ही। ए भैया, आराम से। बहुत सस्ते मिल गए ही, कौनो दिक्कत है, रुक दे, रुक दे। सोता ले, सोता ले, हाँ। भैया बिलान दा। हाँ काका। ई कहाँ चला आए? अरे, ई लइका आयन है ना? ए भैया, हम ले जाई था। ले जाओ, ले जाओ, ले जाओ। सही ले जाओ, थोड़ा मरकही है हल्का। अच्छा, तब का करे, मरकही बाज गयो। अब भाई मार दिए कोही का, तब उल्हम छोड़ दो, उल्हम फाट पर आए। सस्ता पाई गए ना। कितने का लाए? 40 का है। जाओ बच्चा, अरे हम रहन, हमें ना देखाई पा रहो, 40 का बढ़िया देखाती। हमरे समनवे चार मिला बैठा रहे बाबू, 60,000 देत रहे, लेकिन उ पक्का मान जाओ बिलान दास, फेर दियो। नहीं, फेर दियो, हम दूसर ले दियो। ई कहित है कि जौन हो खुटवा जौन है, उखाड़ लियो, अब बांधे की जगह हमार ना है, ले चली बांध दी। एक बात बताई तुसे? हो भतीजा, टाइट नाई बोलबे रे। हाँ। खूंटा उखरी नाई अब। उखरी ना है? हाँ। तो भाई मने तो खुटवा हम आपन भैंसिया कहाँ बांध दी? भैंसिया बांध दियो और चाहे खोल हाँक दियो, तोहरे भैंसिया में नाई बाझा है बिगाड़ू। अरे तो भैया जमीनिया में है, तू खुटवा गाड़ लियो, जमीनिया हमार हुए तो मने तू उखरबई न करबो। मने तोहार बाप और हम भाई होई, कवन पता है कि उ जमीनिया तोहार होए कि हमार होए? अरे ये बांट वाट के मने हमरे घर के पिछवारा हुए, पूरा आर पार हमरे हुए, तू कैसे लई लेबो? लई लेबे ना, लई लिहन। जाओ, जवन तोहरे मिल जाए, जवन ले लियो। खूंटा पर हमरे ईमानदारी के ना फायदा ना उठाओ। सुन लियो बिलान दास, अगर खूंटा में हाथ लाग गए जे कहे, हथवा काट लेब जरूर। एक बात जाने रहे हो बस। सही हमार भैवा कहा रहा कि कसारे ना गाड़े दियो, हरामी साले। तमीज से बात किहो हमसे। तू कैसा तो ना खुटवा उखाड़। जब हमरे नाव गाँव है, प्रधान का बलाई लाई तो मुँह मुतवाई दिया तोहरे। प्रधान का बुलाओ और चाहे पूरे दुनिया का बुलाओ, खूंटा उखरी नाई, दोनों वहीं रही। तू इतना बड़ा दोगला हुआ ना, हम ना भाई पर कालिए रहे हो, लेकिन दोगला हो तू सार। देखो खूंटा किनारे ना जाए हो, और हम जाए थे, आए थे, खूंटे लगे बैठा। अगर चलाओ तो चचहा डारब वहीं। एक बात जाने रहे हो। अरे तो कहते कत्ल हो जाई, हम ही लागे प्रधान के लगे जाओ। जाओ, जाओ प्रधान। हरामी साले नहीं कहे। जुआ लागत है एकरे पराही। अब पूरा हम हेरुआए देबे दो चार दिन में। पता नहीं कहाँ रह गए, कफन ऐसे हियाँ पे क्यों खोल ले जाए, ही जाइत ना है। गोबरा? हाँ। का भा, बतवानो काका से ले चली? कहाँ? खुटवा हटाइन? बतवाने तो। हाँ। वो कहते खुटवा हम ना हटइबे। हमार ना हटई है? कहते हमार जमीनिया। मने उनका का भइगो, आपन रहा? तो सार उ अपने तो रहा। और अब यहाँ जेरा कहता करिए तब सार जब हम दियत रहन तो तू हमें और नहीं फटकार पाए रहे हो समैया। फटकारे रहन, माने रहे को बात। तब कौन में ठिकायो, कहते कि हाथ काट ले जो बहुत ठिकायो तोरे तब तो। चलो हम चली थे, देखी थे कैसे ना दिए थे। एक काम कर, हाँ। तो चलो इसे हम प्रधान का बुला लेके आई थे। ठीक है, जाओ, जल्दी लेके आओ। हाँ, हम आई। यह का करत हो प्रधान? तोहरे घरा गयन, तोहरे मलकिन कहा थी कि अरे यार, ये लैटरिंगा के मरम्मत करावे के रहा, देखा तो कौन हालत में कुल छोड़े है का? अरे तो लैटरिंगा वही लागे देखे के चाही, तो मैं घपलेबाजी होई गई। अच्छा, ओका कुल छोड़ो प्रधान, बहुत अनर्थ होई गए। का भाई? का भाई? हाँ। ये बताओ प्रधान, हाँ। जैसे तहार जमीन हो, हाँ। अब केहू का सहूलियत मा कहि दियो हाँ। कि आओ भैया, अच्छा ठीक है, रह लियो, ना कुछ कह लियो जमीनिया में। हाँ। ओकरे बाद वो हथिया लिए। नहीं, ये तो गलत बात है। हमरे काका, हाँ। उनके भैंस बान्हे का जगह नाई रहा। हाँ। वो आए हमसे कहिन कि खूंटा गाड़ ली। हाँ। हम कहेन चलो ठीक है, हमरे भैवा रुकत रहा। हाँ। अब वो खूंटा गाड़ लिहिन, अब हम भैंस लेके आने कही तो उखाड़ लियो, तो कहते ना हम ना उखरबे, हमार जमीन हुए। चलो अब सार के मुँह मूती था, ये तो गलत बात है ना, ये कौन तो प्रधान जी, ओका हमार जमीन खाली करवाए दो, बहुत दिमाग खराब है। गए न सागौनी में दूसरे के बांध के आए हैं आपन भैंस। चलो हिला के चलो। चलो तो। उखरे हैं कैसा नया? छोड़ दो, गोबरे ना पटक दिया, अभी मर जा, साले। तुम्हारे हम जाते कहाँ खाता हूँ, देखो। खूंटा, खूंटा उखरबे सारे। अब भैया, तो मोहम्मद, छोड़ साले, हम उखाड़े बिना हम तो मिले भला। देखा तो प्रधान, ए, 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 तुम्हें तो मार दिया, मर जाबो अकेला। हाँ। चलाओ इसको जने तो। प्रधान आए गए। डंडवा लो, डंडवा। देखो प्रधान, देखो। का करिए? हाँ, डंडा काहे न करबे? मैं तो बेईमानी कर दो सर। कौन बेईमानी? तोहरे अखिया मोतिया बिंद भय है, वैसे नाहीं तोहरे चश्मा लागे लाग, यही करमोस लागत है। ए, हमें कुछ कहे ना। काकी कौनो बात ना करे, सोटवा हुर दिया मुँह में। हाँ। जवानी दिखाथिन काकी बने हैं। ए, प्रधान जी आए हैं, पहले प्रधान से यार, अब अगर ये ये बता दियो, हाँ। जब तोहरे दोनों भाई के बंटवारा भई रहा तो तू इनके जमीन काहे खूंटा गाड़त हो? केका जमीन? अरे अजय बाबा से अलान है जमीनिया। उनके बाप के बंसी हुई जमीनिया। अरे प्रधान, हमारे घर पिछोरवा हुआ यार। केकर हुई जमीनिया, तहार वैसी है। हमारे ऐसी हुई, ढकिया लाग रहा। तब सारे ते काहे हमसे कह रहे कि भैंस बांधे के खूंटा गाड़ी से, यही का सार तू सिला दिया था। हमें अपन जमीनिया कब्जियावे के रहा, जब अपन बांट भय रहा बुढ़वा। कब्जियावे ना, सुन लियो। पूरा नपवाई लियो, एकदम बराबर बराबर बटा है। बात सुन लियो। हाँ। जब बुढ़वन में बंटवारा भय रहा, हाँ। तब वो हमरे सोझिया से ढकिया लाग गए रहा ऐसे। हाँ। वाह, हुआ। अरे हे प्रधान, कहूँ ना लाग ढकिया ढकिया। ई बता दियो। सिर्फ कब्जियावा चाहता ढकिया लाग रहा तो का करे उखाड़ लियो ढकेवा? आज उखड़ा हटा ढकेवा। अरे प्रधान जी, बाप दादा लगावा रहा तो उखाड़ लियो, बंटवारा नहीं रहा। प्रधान, सुन लियो। हाँ। यका सारे हम कहि के पछताइत है, पटीदार सारन के गांड नाई मारे के चाही, कौनो हेल्प नाई करे। ई कहत रहा, लेकिन नाई मानेन हम। पटीदार के गांड मारे के बना है, मारे के बना है, मारे। काम का था? अब्बे काका एक तमाचा मार दी, लेकिन बड़ा काका के हाथ गोड़ है। हाँ। हाँ। जीत नाई पइबो, दुइ दुइ मिला हन, गोड़ बहाई दिया। हमरा दुइ मिला हन। अरे हमने तो एक लात मार दिया, अब्बे काकी हर बाहर चली जाए। एक लात मार दिया। अरे यार, झगड़ा करबो कि यहाँ बड़ा सरियारी को लात मारे ला। फैसला करवाओ। तो फैसला यह है भैया कि खूंटा तू काहे गाड़ा छोड़ के? खूंटा ना उखरी प्रधान। फैसला में तो हमें तो उखाड़ कर रहा। रुक जा रे, हे बाबा। रुक जा, उखरी कैसे ना प्रधान। बहुत जास्ती तू करत फैसला करे दे। का जास्ती करी था? मैं तो खूंटा गाड़ा था, उनका कुल के बेचारे के बाप दादा हे प्रधान। रहे, आता की जमीन नहीं मिला रहा। प्रधान सुन लियो। हाँ। यही कोटवा से नाई प्रधान भयो है, औकात में रहो तू अपने। औकात में है ना, ठीक है, लेकिन तू गलत करत हो बिगाड़ू। का गलत करी? मैं तू दूसरे जमीन का खूंटा गाड़ा था। हम गलत करी थे, गलत करब, जाओ जो उखाड़ के उखाड़। हे प्रधान, तू ओते टेंशन ना लियो, एकर सारे तो बने ना है। अरे तुर्की का हुआ है, हियाँ खोबे न करा। हाँ। तार सदियो हुआ है। एसआईआर में तो नमो नहीं। तुर्किस्तान से आई भाई। हुआ है, और चाहे ना हुए नमवा, जान पायो? हाँ। हाँ, और तू जाओ अपन काम करो। काहे भाई? हम गांव का प्रधान होई, हम जौन गलत होई ओका देखी था। प्रधान, पूरा जबराई किसी के तोरे लगे ना हथियार जबराई। काहे नहीं? हाँ? सुन लियो लांडा। ये प्रधान होबो तो तू कुछ उखाड़ लेबो, हमार उखाड़ ले तो उखाड़े खोए। उखाड़े। यही में तो तू ना बता। हाँ, यही में बतवा। अब भाई तहार मैटर फंसा था तो प्रधान जी का पियलहर तौला रहे हो। हम कब्बो प्रधान साहब के पियलहर तौला ना गया। बहुत अरे प्रधान, तू का करत हो? हमार जमीनिया खाली करो, हमार भैंसे दूसरे में बांधी भाई। खाली तो ना है। ए, प्रधान मत जाबो तू, एक बार जाने रहो। ले, वो प्रधान क्या हो? एक काम करो ना। हाँ। हाँ। तू जौन पाँच ठो पाले ना हो, हाँ। करिक के पहिरे रहा थे। वो नहीं लावे पर, बाउंसर कहे। नहीं, लावे का पर, फोन मिला दियो, आवे सारे मार दिए, यही जौन हुए, 10-20 लाख। ठीक ना होए बिगाड़ू, बता दी था। का ठीक होई? अब कथरी हो जाबो ही। तोहरे असत प्रधान ना, हाँ। बिगाड़ू के आगे पीछे घूमत हैं। जाओ। यार, ये बहुत बेकार मने है। जाओ। तू मिलाओ फोनवा पे, गांड फाटी। मिलाओ, कह दो आवे कुल। छह मिला का कहो। हेलो। गोड़ हाथ तुरवा दियो, 1 लाख रुपया दियो। हाकी लइके। हाँ। और छह जने चलाओ तो ही इनके मिलन दास के घर के करवा। ये बिगड़वा सार बौराना हमार गिरवान पकड़ ली से करिए औकात होई का। बुलाओ, हम एफआईआर करे जाई थे ना। अब ठीक है। एफआईआर करे का होई? काहे नहीं? प्रधान जब अपने अंडर में है तब। प्रधान है तब दूसरे जमीन ले ले है प्रधान। एफआईआर करे मने हमार जमीन है कि तहार हुआ है? तहार कहाँ लिखा है कि तहार हुआ है? तो तहार कहाँ लिखा है? हाँ। तो प्रजाति काकी ने हमें बताए दिए कहाँ लिखा बाटे, ठीक है? बहुत का इज्जत करत हो? ये बता दो, गाड़े रहा तब तू इनसे पूछे रहा है, तू जान पाए रहा हो? तू क्या फोन आवत है? हाँ? आई। फोन। अरे यार, नहीं घर के पिछवा तो वहीं खड़ा है ना। आओ बाबू, चाहे 50,000 आओ, तू ले लियो, लेकिन गोड़वा तो तूर दियो, हम देख लेबे, हमारी अहमियत जमीन चला जाए। हाँ, आओ। आओ। एक काम करो बिलान दा, सुनो बात। अब जैसे तोहरे सामने अब हमें मरिहे पिटिहैं, तो शोभा दी, हाँ। देख लेबो तो। हट सारे नहीं कहे। हमें तो नीक लागी। पकड़ टेंगरिया चीर दिए तो हमें नीक लागी। जौन काम करे हो तू। बेकार काम, बहुत बेकार काम किया हो तू, का बता दी था। उखाड़ लियो। हाँ, तो का उखाड़ ऐसा है ना प्रधान, रह दियो, उखाड़ दियो, खूंटा खूंटी। उखाड़ दियो। लोग का लौटा दियो। हम लौटा देबे, लेकिन तू आई गए, आई गए। कहेगा कि हमारे नहीं लौटारो भाई, हम लौटारब। हाँ। काका के झांट बनी हिन बड़की। अब आज के बाद फिर अब आज के बाद ये जमीनी मा कौनो चीज आया ना, कब्जा ना धरो, हमरे कहीं भी जमीन में अगर देख लिहन, कलम कइ देब गोड़। अब काकी तोहराओ, तहार तो ऐसा ऐसा चीज कलम करब ना कि कहूँ लिखा ना होई कौनो का काकी, का कलम करबो? भाग दहिजरा पूत। ए, ए, तमीज से बोल ले। मर्द हमार है, सोची थे राड़ ना हो जाई, ना तो उखरुआ दिया ना कुटवा। अरे वो फाइटर ही भैया, फाइट सीख के आई। तो लड़ लिया हमें। नाई तो मर्दे नाई लड़त ही, मेहरारू लड़त ही। अब भैया होइगा फैसलवा कि नहीं? होइगा ना? होइगा प्रधान। तो हम बहुत बहुत धन्यवाद। जाओ, अहे को बरे। हाँ। ऐसा है, चलो घरे वो कल खोल के बांध। हाँ, हाँ, अपन भाई लाओ, या बांधो, बिगाड़ो तो हो जाएगा, हाँ। सुनी ना तो बात, बहुत ठीक है, ठीक है प्रधान। हाँ। बताओ, खेल के मैदान खातिर हम यहाँ तार लगवाए रहेन। अब हमरे गाँव के इतना हरामी लड़के हैं कि पूरा तार तूर डारिन। प्रधान, पूरा जय राम। और बिगाड़ू भाई? बहुत बढ़िया है। आए ना तोहरे लगा। हाँ। जैसे हमरे दोनों परनिया तुहई खत्ती परेशान होइ गयन, गाँव गढ़ी टोला पड़ोसी में कहि के तुहई वोट देवायन। हाँ। और ऊ जमीनिया कब्जियावर रहे, तब तू गयो इतना बड़ा हमरे ऊपर धौंस जमायो। पहले सुनो ई। काओ? बिगाड़ू भाई, जैसे तू जास्ती कर रहो, एक बैग केहू के जमीन ले पइबो, ई गलत बात है ना। सुन लियो। और हम आए रहा, बलाए लेके गए रहा। बतिया सुन लियो प्रधान। हाँ। हम बहुत चलता पुर्जा क मनई हन। हाँ। और वही लोग वही लड़क पिल्ली है, कुछ जानत बूझत नाहीं है। तो सही है। कहाँ से का हुअत है। वो तो ठीक है। और तू बगदाए दियो, नाहीं खूंटा बिगाड़ू उखरते नाहीं। लेकिन ई बात भैया बिगाड़ू, देखो समाज में हियाँ हमें सबका देखे के है। हाँ। तुहूँ गाँव क हो, उन्हों हमरे गाँव क हैं। सही है। तो सबका देखे के हमें। तो जैसे वो आए रहा बुलावे हमें, तो ओकर वाली कुछ ना कुछ तो हमें करे के पड़ी। और तू वही पहले रहा जमीनिया का, तुहूँ जानत हो। वो तो हम जानित है। हाँ, तो ओके जमीन तो मगर जमीनिया हम कब्जियाई प्रधान। देखो, सुन लियो। आबादी जमीन हो। हाँ। अब वो नहीं नामे है ना तोहरे नामे। हमरे नामे है। वो जेका कब्जा जेका है। जेका है। हाँ, तब हमार कहे मतलब है कि प्रधान तू ना आयो। हाँ। और हमसे ले लियो तू 1 लाख रुपया। और तू ना वह जमीन पर कदम रख्यो, ना ओकरे तरफ से मदद किहो। हाँ। और जमीनिया हम ले लियो। सही? हाँ। यार, तो चलो, सोचो ना प्रधान। हाँ। हाँ, हम वही दिन खूंटा उखारित ना, मगर जवन तू मनई बलाए लिहो, हम सोचेन अकियल हन, अब्बे मार के गूलर कइ देहैं। चलो ठीक है। हाँ। लाओ 1 लाख हमें दे दियो। हाँ। हम वह कदम न धरब। हाँ। और इहें बुलावे। हाँ। तो हम बताई देब कि यह हन, वह हन। बस, वैसी तू ना आयो बस। हम ना आइबे। अब अबकी खूंटा नाहीं गाड़ब। हाँ। होका जाई थे निये भर के और पतरा धरवाई देबे। जब, हाँ, ई बढ़िया काम। हाँ। तब कब्जिया पाइबो। बस। खूंटी खूंटा गाड़े कुछ ना होई, ओका डांट डूटे घर बनवा देबो, तो भले कब्जा कर पाओ। हाँ। हाँ। देवलिया 7 फुट के उठवाई के और पतरा धरवाई पतरा रखवाई दे। हाँ। और तत्काल काम करो, 2 या 4 दिन के अंदर ओका फाइनल कर दियो। अरे हम जाई थे यही लागे भिड़ का है। हाँ। और जुरते निये खन का है और मिस्त्री बलवाई का है और जुरते जोड़ाई चालू करवाई दी थे। चलो ठीक है। हाँ। तू आयो ना खाली। ठीक है, तो हम रुपया पहुँचवाई दी थे अब्बे। ठीक है, पहुँचवा हाँ, अपने दुल्हन के हाथे। हाँ। रुपया तोहरे घरे पहुँच जाई। हाँ। बस। ठीक है, लेकिन जल्दी करो। अब बेफिक्र रहो तू ओकरे। अच्छा, ठीक। हाँ, खाली आयो ना तू बस। ठीक है। और फोन ना उठायो। हो, अब हम फोन उठइबे? हाँ, और नहीं जौन थाना चौकी करे के जाए करे सार। बा, वहूँ ऐसा 1 लाख बहाई दियो, कुछ ना होई। बस, चलो ठीक है। ठीक है। हम निये खनी था, हाँ। और कोई आई, जुरते सोटस मारियो। हाँ, तो हाँ। उखाड़ लिया जौन दोनों भाई को उखाड़े खोए। लड़क पिल्ली है भाई, कुछ नहीं पता है सार लोग का। ये घरवा चलनी बनवाई। हाँ, नाहीं पतरा धरबे रे। हाँ, पतरवा फिट रहत है। बताओ, कंडा नाय है, खरीद के लाए नहीं इतना कंडा। अरे भैया, हे, का भाई, का रे? निये खनत है अपने जमीनिया मा। के निये खनत है? बिगड़ुआ। मजाक ना कर, फिर से जाओ देख के आओ। अब बकचोदी ना करो, बस झटिया सुलगत है तोहरे ऊपर। कहाँ खोदत है? वही जहाँ खुटवा गाड़े रहा यार। अरे यार भाई, वही दिन खुटा गाड़े रहे, हम निये खोदत चलो, है यार। दिखाई तो पता तो मुँह में हम मूत मारा। आ, कमर में यार खोदत तो तिरछा आइगा बा। हे का ढोका उतार दियो। बड़ी दीदी ना फाड़े खाद तो घूम जाई मुहा। मने देखा थियो, लाइन डोरिया मिलाओ, ताको। बड़ी ढोका लगा ले, बो चमर चमर करत हो। दहिजरा पूते कुल बताए ही बेकार बाटे। जुनून बहुत चढ़ा है। यक्को बात यह बोलियो, तब अब्बे जवन बाके वही होई। एक बात जाने रहियो। हाँ, हमें खोद सोच जवन इनका। बहुत सनकाय को पड़ी। आज जो इनके काट दे, मुड़ी उड़ी देखे। ये का करत हो? ए, रुकबो। चल दे। साले भाग जाओ ऐसे, नजर के सामने से खाली, बस। पखियान, वखियान, हाँ, मतलब बताओ पहले। ये बताओ पहले कि हमरे जमीनिया में तू काहे नहीं खोदत हो? तोहरे बाप के जमीनिया हुए? हले ढोका भाई, पकड़। भाई दिना प्रधान आए रहे, जब समझा के चला गए। केका जमीन है सारे? हमरे खूंटा गाड़े रहे तो हमार हुए। तोहरे बाप नाम लिखा है? हुआ है। काकी तू बोलो ना, यक्का काकी ऐसे बोली है। ऐसे बोली। हाँ। चल, लबर, लबर, चल। अरे भैया, काकी का लगाए रे? बहुत ज्यादा हो जाइए, पर हाँ। मारपीट, ये का बताई दी था। कह दियो हाथ न लगाई है, हाँ, तो हम अपने जमीन हाँ। खोदे दिया। का जमीन हुआ, कुछ नहीं, नहीं खोदे दिया। हमरे अब मर्द का को चाहे कहते मार अब छोड़ दियो बस। ना तो का कर लेबो? हम खाना में नहीं आए। अरे कितना बेईमान ही रे। ऐसे का सारे कहना का ले? साले मर जाबो हरामी। लेकिन तू माने ना लड़के। सार असलहा लिया फरुआ डेर लागत है। ए, देखा तो ले अपने मन के साथ। ईंटवा आवा रे, ईंटवा आवा। ईंटा? कह दे हिलावे गिरावे साथ। अरे हम उनका टकरा फूंक दे तो कहूँ आई गई सी तो। जा, जा, टकरा फूंक दे? जी, ईंटवा लेके आवा। है हिम्मत? तब? पियल मार डारी जो ट्रैक्टर हुआ, बहुत हरामी बनाई है। केकर हुआ? हाँ। विधायक के भट्ठा लाइन है ईंटवा। ना तो हम अपने ना खोदा देब, चाहे जौन हो जाए। ई ना माना जाए। और रोको जकरे। तो कितना खोदवासी हो, हम ना जान पाई। जे दूध पिए हुआ, और रोको। तो तोहरे का इतना गाड़ी में दम हो, फरुआ ऊपर धइका लड़ लियो, हाँ। वलार दिया जाए। हाँ, फरुआ टार दियो। कितना पियो? आधा लीटर। हाँ? सब साले हमरे ये दो चार रहा पी पी जवानी चढ़ा है लोग तोहरे। ए, राय दे रे, ई सार बहुत हरामी हथियार लिया है। चल प्रधान के लगे, यही लागे। जा। ये कैसे न मनिहा। जा, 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 जा। पकड़ रे छोटा। हे प्रधान। का यार? ई कौन में तोहरे राज मा हुआ था भाई मौजा मा? का भाई? ई बताओ, हमरे काका गए रहा खूंटा गाड़े के रोक, देवरा रोक, चलो मान लिही ना। हाँ। आज वही निये खोद के जाते घारी चन्नी बनवावे भाई। यार देखो, बहुत बिगड़ैल मनई है बाबू, हम जाए ना पाइबे, हम जाए थे। अरे प्रधान, तू कौन मेर बात देखा था? तोहार गाड़ फटला प्रधान जी। अरे यार, जब टक्कर समझाए का नहीं मानी तो हम ओकरे क्या जाए भैया? नहीं, नहीं, प्रधान का चलो रुकवाओ तो बताई ना, अनर्थ हो जाए कि तो वही रहे कि तो हम ही रहा। अब हम ना जब हमें बुला के भैया फोन आया, मजाक है हुआ। आखिर प्रधान तो हम उनका एहसान कह के आज हम अपने जमीनिया अपने ना पाई हम। अब जाए के यार, कोनो में सुलझाए लियो भैया यार, हम काव कही यार, हम ना जाबे हुआ। राय दो प्रधान, ये में ना करो ना, चुनाव नकचान है जानत हो। अरे यार, वही चुनाव के चक्कर में तो हमरो फटा पड़ा है भैया, जाई था यार, जाने जाने में खोस लिया है पक्का हम। एक बात बता दी तो प्रधान ना, जात तो ना है, हम तो देख लिया कोनो मेर के, लेकिन एक चीज बता दी था, आयब ना वोट मांगे ना, वलार मुँह मूत मारत तोहरे का बता दी था। यार, ये में ना बोलो बिलान दास भाई यार, जाओ अपन समझाओ यार, का करे का भैया, जाई था। दोगला सारे प्रधानी जीत गए रहा, अके कब जिताई। चल रे। वो तो खोदे डारत था सार, जैसे मुँह चाले है यार। तब क्या जाई सार, फरुआ लेके दौड़त हमारे। अब तो प्रधानो धोखा दे तब का करी? अब का करो, एक के सहारा बचा है। का? रपट लिखवा दी। रपट का हुए रे? रिपोर्ट। हाँ, तो रिपोर्ट कहो ना। हाँ, बुलाओ दो पुलिस का, कौनो खूंखार जौन हुआ आतंकवादी का। हाँ। हाँ, तब है ठिकाई कुछ। तब थनवा पर मिलाई कि तो? मिलाओ, मिलाओ। एप्लीकेशन वो यहीं दे दिया भाई। मिलाओ, आ जाई हैं। हेलो, एसओ साहब बोलत हौ? एसओ अपना ना है, दरोगा है। खूंखार है, पूछो। हाँ सार, खूंखार कहे बस, अब्बे सार मारे लागे, कहूँ भेड़िया हुए जो खूंखार कहबो। पूछो, अच्छा बनाओ। अरे साहेब, हम बिलान दास बोले था टिकटवा से। हाँ, ई बात रहा ई कि हमरे काका जबरदस्ती हमरे जमीन में यहाँ निये भर के और जाते घारी चन्नी बनवावे। अरे साहेब, तुम्हें बताई तो जमीनिया आपसे ना है, खानदानी जमीन हमार होए वो। खूंटो वाला। उन्हें कवन पता सार कि खूंटा कहाँ गाड़ा रहा। पहले खूंटा गाड़ी नहा, ओकरे बाद प्रधान आए हटवाए दिहिन। अब वो निये खोदत थे, प्रधान के लगे गए तो कहते हम ना जाब वही मैटर में। तो आओ साहब का कौन मेर के देख लियो तो भगाओ सारे कहीं। हाँ, हाँ, दे देब, दे देब, खर्चा बर्चा दे देब। आवत। का नमवा? हाँ? नमवा। एक जन का ब्लड प्रेशर नाव है, उनके साथ केहू और आई। चलो ठीक है तब। चलो। फिट रहा है मामला। ओह नो! 14 इंच निये भराई भाई। बरखा बूनी देखो, हिले ना। अपने में अलावा। खोदे रहो, खोदे रहो। ये दुई बंडूडुर का ताके आए हैं। अरे ताके दो, ये लोगन के हाँ? ताके, अपने काम पे ध्यान दियो। सोटा फिट रखो तुम। हाँ, फिट है। ए काका। तो बोली। ना खोदो। और वो तहिन खोदो। कहाँ है काका तोरे? कहाँ है काका सारे? हरामी सारे, आओ काका हो इनका हम। इतना ही बौरान है। जबानिया सोच निकाल। हाँ। हाँ, नहीं जबान सोच। है, साहब, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। साहब, नमस्ते। हम ही फोन किया रे साहब। अच्छा, अच्छा। का मामला है? देखो, हमारे देखो, देखो, जबरदस्ती। ए, रुक। खोद लिए थे। देखो। ए, रुक। के हो तू? के हो? मैं तोरे के मोतिया बिंद है? अपने जमीन में मारब ना, 3.5 घंटा नचबो, तन मन, तन मन, तन मन, तन मन। अपने जमीन में नहीं खनी था साहब। प्रूफ है तहार जमीन हुई? कौन प्रूफ है? हाँ, कागज दिखाओ मैं। तभी के का जमीन हुए? ये कहा था इनके जमीन हुए। कौन प्रूफ साहब है? ऐसे के बतुआ बताई हम तुम्हें पूरी कहानी। हाँ, कहानी बताओ। पहले सुन लियो, हाँ। तब फैसला करो। बताओ, बताओ। आज के 50 साल पहले बटा रहा। अच्छा। तो ई सिधाई हाँ। आर पार हुआँ तक हम पाइ गए ना। अच्छा, हाँ। अब वहर के सागौन ये लगाए, हम घर बनवा लिया ना। अच्छा। आर पार ये पाए रहे। अब ये एक दिन आए, कहिन कि खूंटा गाड़ ली है, छाँह है, भैंस हमार घामे रहत ही। हम कहेन, चलो ठीक है, गाड़ लियो। ओकरे बाद हम जब भैंस लान कहेन उखाड़ लियो, तब ना उखाड़िन। अब आज ये जब प्रधान के कहे मान गए, अब ये नहीं खोदत है। अच्छा, जबरदस्ती। बात जैसे हमरे समझ में ये आवा है कि जैसे तू रहे करती इनका थोड़ा का ठिकाना दियो, हाँ। तो ये पूरा कब्जा कर ली। यह बात। अब वह कहावत ना है कि बैठे कहीं अगर जगह दे दो तो पैर पसारे लागत है। बताओ भैया, काली महाराज छोटवा छोड़ो तो बताई ना, दूसरा लगा। छोड़ो का? ए, मेहरारू हमार हुए। अरे मेहरारू साहब गाड़ियाँ खुआ दे जुड़ता है। ये बता, सुन लो बतिया। हाँ, बताओ। बात सुनो पहले हमार। बताओ, बताओ। ई बुढ़वन का बंटवारा हुए। हाँ। और वह हुआँ हमार जमीन है। हाँ। ई ढकिया ला के है। अच्छा। और ढकिया ला के हमार सोझाए, अरे ढकिया हुआँ भर के। कुछ नहीं लाग है साहब। अरे साले हमें कागज दिखाओ पहले। कागज दिखाई? हाँ, कागज दिखाओ। ये कागज दिखाई दे, हम दिखाई दी। हम दिखाई दे। दिखाओ। हाँ? दिखाओ कागज। कागज को दिखाओ, घर के पिछवा तो भाई हमरे रही ना। घर के पिछवा ऐसे तोहार रही। 50 साल के बात होइ गई कि 50 साल से इनके जमीन है। हाँ, तो रहा कब्जा कह रहे हैं भाई हमरे। 50 साल के उनके ना कब्जा हुआ, हमार हुए जमीनिया। अरे साहब, तू हमार बतिया मान लियो, अगर इन्हें यही पहिया रहे तो एका ले ली, हमें ओबीसी वाला दे दिया। काहे दे दी? काहे दे दी? अपन जमीन दे दी तू है? तो ये हमार ले ली बा। हमार हुआ ही। हम पे मार दे, ए, बैठ जाए। तो बताई। ए, कालिया महाराज। तू सिपाही देख के तोहरे जुनून पैदा होई गए। बिल्कुल साहब, खड़ा है, जुरते लठिया एक धई तो दे। साहब तोहार हुआ बैनामा। नहीं भाई, हम तो उनकी न्याय तो बात बतवाई है। साहब हमारा हुआ है। न्याय करो। देखो, बात ऐसा है कि जमीन अगर इनका है वास्तव में यहाँ, तो भैया चुपाई मार के खाली कर दो ना, ऐसा धारा लगाई ना कि मुकदमा। साहब, हम बताए दी था, अगर जो कहूँ जमीनिया ना खाली भय, हाँ। तो हम इनका गंडासा लेके गटैया काट दिया। देखो, ऐसा है कि झगड़ा बवाल ना करो, हाँ। इनका जमीन हो, इनका दे दो। बस। जमीन नाई दिया, चाहे ये मारे, चाहे इनके बाप उखरिया में। अरे साहब। जमीन बिल्कुल नाई दिया भाई। ये हमरे काकी इतना बातूनी, इतना चापलूसी, इतना ललचही और इतना परपंचही, इतना चुंगलही। हाँ। कहूँ दुनिया में ना देखे हो। मने कवन ललचही हमार मेहरारू? या मुँह में पियल जब जुड़ता है। तमीज से बतवाओ। हाँ, बतवा ले, बतवा ले, बतवा ले, तमीज से बतवा ले। बतवाओ। हाँ, बतवा ले, चपक के बतवा लियो। उनसे ना इज्जत से बात किया करो। दूरे रहो, दूरे रहो, दूरे रहो। हाँ, तू दूरे रहो। दूरे रहो। हरामजादी। बस साहब, अरे ठंडी में तो साहब, नहा नहीं। यक्को बात, हे, यक्को बात अगर अनलीगल बोले हो, तो 376 में जाबो दोनों जने। अरे, हमें सब पता है कानून। कानून सबके लिए है, समझो। हमारे ऊपर 76 लगाई बे। के? मार, मारो, साहब, मारो। पकड़, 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 पकड़। हाँ, मेहरारू खबरे छेड़त हो। रुक जा, हम वीडियो बनाई थे, रुक जा। हाँ। छोड़ो। मारो। कुछ है ना, कौन बात? नहीं, मेहरारू मारो हमरे तू। नहीं, हमें हाथ नहीं लगा। तू दूर रहो, पहले बताई। मोबाइल रख जल्दी। मोबाइल रख। अकेल मिलाओ तब कहो साहब का मारो। हाँ, ठंडवा। हाँ। देखो। बड़ा आए हैं, लेडीज पुलिस होती तब औरत का हाथ लगा सकत रही, जेंट्स हाथ ना लगा सकत है। हमें कौनो समाधान बताइए। कानून सिखावत हो? कानून? हाँ। कानून खाली तू ही पढ़े हो साहब, हमहू कानून पढ़े हैं। साहब, बताओ, बताओ तो। चुप रहे, चुप। हम मतलब उपाय बताई बाटे। हाँ, हाँ। एक काम करो ना, जाके हद बरारी दायर कर दियो। वैसे का हुई? वैसे ही होई कि फिर से नपी पूरा जमीन। हाँ। ओकरे बाद में 4-5 साल में क्लियर हो जाई। हाँ। अरे साहब, मने हमरे जमीनिया हमें हदबरारी करी। हदबरारी जाओ, हाँ, दायर कर दियो, जाओ। 4-5 साल हम अगोरी तब पाई, हाँ। भैया, जब वो नाई माने, मतलब कगार पर है तो का करी हम, बताओ? जब दोनों उनका प्रूफ है ना है कौनो चीज तो कौन मेरे मान लेता अन्याय होता साहब हमरे सबके साथ। अरे हमार रहा साहब। रहा तोहरे कहे तब कैसे मान ली वो का, अगर मारे कोशिश करी तो कहा से 76 लगवाई दे। हटो साहब, हम ये देखो, खोदा जात है। ए, रुक। साहब, ई कौन लीगल काम तोहरे सामने होता है? ए, का कहे? रुक, का कहा तो का कहे, छोटवा गड़िया पियल दे है। हाँ। टूट जाई फरुआ हो, आराम से खोदो। आराम से खोदे। साहब, तू ना रोकबो तो हम इन्हें मार दे, मर जाएंगे। आओ। रुक, रुक जा यार। आओ। दो फरुआ लिहा पिया। आओ, आओ, साहब, आओ। धर फरुआ। आओ, मार दी, मरी जाओ तू। पियल दे तोहरे। हम मार दे, कट जाए साले। हमें पकड़ लियो, कौन नहीं, हम मार। हम लड़वा साहब, छोड़ दो अब तू। पकड़ सारे। अरे, ए, छोड़ दे, जिंदगी भर मर जाबो। हम पकड़ ले झूठे। जेल ही महिया समझा? मार, मार भैया, मार, भैया, मार, मार। ए, जान जाए, लेकिन ना कूदे ना, जेल पकड़ सारे। अरे, सुन ले साहब, खाली गिरगिटवा है, छोड़ दे, मार, मार। उनके कुछ ना दम दरूद है। लड़ सकता साले नहीं का, चक्कर का पकड़ा, चक्कर का छोड़ दियो। नौटंकी ना नाचत हो का? तू खोदो भला भाई। तू जाके सुबह हदबरारी दायर कइके तो, तो। ए, जब तक वो हदबरारी दायर कइके आवत बाटे, जब तक मैं हाथ ना लगाओ। हदबरारी अपने गाड़ी खोस लिए, हम अपन का फिट करी, हमार भैंस घाम में बांधी रही हो। आओ, जा वैसे भाई को। यम्मा अगर हाथ लगाए तो फिर ठीक ना होकर बताई दी थे। हाँ, साहब कह सबका उठाए के बंद कर, जब सबका चारों जन का उठाए के बंद तो कई रोज हम लिए ना खनी, हमें बताओ। जब तक क्लियर ना हो जाए, मैं अंगुरी नहीं लगाओ, नहीं, गलत बात है साहब। उनके हथबरारी 4 साल में फाइनल होई। कानून के ऊपर है जमीन, हमार बिलाए जात है, तुहे सार कौन? जाओ तब तो दायर कर दे। अगर हाई कोर्ट से आदेश आए तो हम मानब नहीं, नहीं मानब। कुदरा लाओ रे, कुदरा लाओ यार, ले घोड़ी का, हम ना मानब, हम नहीं खाना बाबा। बात सुनो, तू ना मानो। हाँ। हम मुकदमा दायर करवाई। हाँ, बस आप सही। हाँ, हाँ साहेब, हाँ। स्टे लाग जाई जमीन पर यहाँ और सरकारी खजाना साहेब, इनके नाम 302 करवाई दियो। वो लागी, बिल्कुल लागी, हम धारा लगाओ, हमार जिम्मेदारी है ना। 302 का मतलब जानत हो? का होत रे गोबरा? मर्डर। ज्यादा भाई, हाँ, 302 लगाई दियो। केहू का एनकाउंटर करके खुद और फंसाए तू का साले नहीं का कारिया। शाबाश, शाबाश, शाबाश। ए साहेब, शाबाश। बंदूकिया नहीं लाए हो? बंदूक हमार जमा है। तो रात बिरात ताक दो इन्हें। एक मिला बेवड़ा रात पी के जात रहा। हाँ। हमहू बैठा पिए रहन, सनका रहे, बस तीन पाँच के उड़ाए रहन धांय से, तो फिर गोली हमार जमा, जब्त होई गवा। कहाँ गई रे? अब का हो? देखो गई रहा कुदरा लाओ, वहीं रह गई। बताओ कितना बड़ा हमरे साथ है, हमरे जमीन, एका सारे के यहाँ पटीदार जान, पटीदार के ऊपर अब जिंदगी में विश्वास, हम जाए हुआँ कोर्ट कचहरी देखी। सारे फारे ना कहो बिलांदा, जवन तोहरे बिल गाए, कोर्ट कचहरी, उकदमा मुकदमा, जाओ करो। चलो साहब, जमीन तोहार बाप ना ले पाई। हाँ, तो एम्मा हाँ, जाओ। हाल ना करी है, हम बताई बा जैसा हाथ हाँ, ठीक है, चलो। चल रे, दायर कइ दी, कोनो वकील देख के। चलो।